हऊ। हम जब पड़वा लगे, हम तो भैंस गोरू बने हो। हम तोहे तो कहन नाई कि जा भैंसा के लगे। तू ही अरे का कही, एक जनी हमार मोट के ननद हईन, छिनार के, हैं? धाने के रोपाई करत करत हमार देखत यहाँ त पूरा गोड़ हाथ एकदम देखत पूरा कंदरी से बेकार हो गवा, सड़ गवा बा। अरे ननद हमारी जनी है, कोचा मोट के, और पढ़ के यहीं बढ़िया कुर्सी लगाई के बैठ जाई। चली था तो बताई उनका। कहो हे, ए लेके किताब पढ़े बैठे हौ, पढ़ लेबू, बहुत पुलिस दरोगा बन जाबू का? तब भौजी जब मन लगा पढ़त तो बने न जा पाई, किसन बिगड़त ही हो। बिगड़त है कहके जना तो बताई, आ काम धंधा हम अकेले करी, धाने को रोपाई बातें करो, कहन 2 दिन रुक जा बिट्टी, करवाई ला, भगवानू है। तो हमार पीछे न छूट जाता है। पीछे न छूट जाते। छे न लुआत करबू, जानू। तू तो पढ़े हऊ ना, तब भाई महतारी पढ़ाए नहीं है, रान के पढ़ाई नहीं देबू। तब तो हमसे ज्यादा ही जानी था। सब धान के रोपाई, बर्तन माज के, का नहीं कइ ले, तू किताब लेके बैठ पढ़ा। ये तो क्या ना कइ ले बड़ा, पढ़े के विषय में बतावा, कौन विषय जानत हूँ? का जाने था? अरे बिट्टी जानत हो ना, हम अपने नहीं हमारा सब कुछ जानत रहा। अब जब से यहाँ आए हुआ तो धान के रोपाई में सब बिसर गवा। हाँ, इसे बिसर जाओ, कहते पढ़े है ये नहीं है ये ना। पढ़े है जानू, ज्यादा तीन पाँच ना करू। चलो तो बताई, चलो सब काम धाम करवावा। जा खुद कर ले, भैंस पली हो तो नहीं। है हमार कहा बियाह शादी नहीं बाबा, कैसे मेरे मोटाई पर जाती है वो? हाँ? ज्यादा गरमाओ ना वही। ई का कहती हौ? का, इहा सुना, का हम भैंसिया ही? हम तो भैंस बने हौ। हाँ, तो तू एक लेखे भैंस ही हौ। हम जब पड़वा लगे, हम तो भैंस गोरू बने हौ। हम तोहे तो कहन नाई कि जा भैंसा के लगे। तू ही लायक है यही हौ, समझो? आइ के ये चिल्लाए लगबू मुड़े पे। हाँ, तो कैसे कही? जानो, तोहर जबान बहुत बढ़ गई बा, हम भैंस गोरू बने हौ। तो पढ़िए रे, पढ़ाई की जा अच्छा। लगाई ले लिपस्टिक गए दाने रोपई। हाँ, तो लगाई लेब लिपस्टिक, धान रोपम ना। हाँ? काल्हि से चलब, 2 दिन लगवावत बताई। लुहो जाब। हाँ, तो ना जाब। और लगवाउब, आई हो। हाँ, तो धनिया भी बोर खवाई देबे, बूसी जगह पूरा चटाई तो चली जाब उठते घरे। बढ़ जाई, हम पढ़ाई न लिखाई दी। हथियार हस मोहले चला बिट्टी लगवावई, अपन है लगाई सकती। कहो हे, हे। का बे? ई कहत हई, जौन का, एक तोहार बहिनिया बात बहुत लड़ाकी निकल गई बात है। अरे तो गलती करबे तो लड़े ना। हाँ, जब खवाई पियाई का कोचा फुलाए है ना, तो पता चले जहाँ जाए। ऐसे तो तहूँ कोचायस भैया। ई का भैया हमके हो? भाई खवाए से कोचा भई है? हाँ, नहीं, दूसरे का बहुत आगे। टपा टपा। तो रखे रह जाना, हमके जब कहा था कोचा से ना, तो हम तोहरे काम में आई था, तोहार बहिनिया का काम में आवत ही। अरे आवत का ना, एक लोटा पानी मांगत थे, पानी दे देत थे, तहूँ चिल्लात रही, "ए बिट्टी, रोटिया पोंछ दे।" हाँ, पोंछ दे रोटिया। हाँ। ये कहते धान को रोपाई ना करवाबा का, जैसे तू फूला है, जैसे अरे वो। तू स्कूल जात बिया, पढ़त बिया, नहीं रोपाई करत, बड़ी बतलात है। रोपाई करे, जहाँ जाई तो खूब, वहाँ तो नाम कबही, ताके ना दे देही, जाना। खूब पढ़ाई लिखाई, वहाँ तो बेच जाई, का ससुरे चली जाई, नहीं खटाई ना आवे। हाँ, नहीं तो माई बाबू नहीं खटाई देना। हाँ, हमार माई बाबू खटाए हम, तभी तोहरे यहाँ खटत है। हाँ, खटत नहीं। हाँ, जितना खटत नहीं, उतना चोकरा तीन चार गाँव बतलाती है, नहीं ते। ए, चली आई है मुड़े पर ही कोदा उदर राई। हाँ। हमार तो बस भौजी, अब दिल के तसल्ली मिली तो है, गौ भैया सोहन कह दू। अब काहे तसल्ली मिली बा, जब तक तके यहाँ से खदरवाऊम ना। हाँ, खदरवाए लो, कुल पावर लगाए लो, निकुर जाबू, मगर खदरवाए ना पाऊ। काका, तू जौने दिन हम पावर पर आ दिखाई दे काके ना, तो वह दिन फिर डायरेक्ट ससुरे चली जाबू, जानू। बढ़िया है, उछल के चले जा, चले जा, होला पर आ चली जा। हाँ, तो चलिन जाबे, जानू। धान के रोपाई करत करत कुल गोड़ हाथ हमार सड़ गवा बा, गल गवा बा। तो तो सड़ते नहीं हो। ओए माई रे, हम सड़ जाबे ना, तो हम हाँ। कहाँ जाए हो? दूसर लिया आओ भौजाई, नहीं समझू? ये तो है कि ये पिलाइस न चिल्लाए चार गाँव। ए भैया, हर ऐसन तो बहिन जेकर होई ही ना, तो उनके जान नीचे रहे पड़े। ई बहुत खराब हमार ननद है, जान लो। ऐसन झौसही ननद के ना, हम ऐसे ना जाने, बीहा बैठा रहे, जरा बीहा बरा, जहाँ लकड़हारा के घर रहे। हाँ, तो है ये लकड़ी लिया के भून देबै। ओए, मोरी ननदी रे, जा तू लात लगाए तू। बढ़िया है, हमें भैया के रही कलूटी हंसी है। हाँ, कलूटिन त तना दिन साथ देसी, नहीं? कई दिना साधु आ, कई दिना साथ के माँ मोटवाई थे हमरे भाई के। अरे मोटार नहीं है का, लकड़ी भो है का? नहीं, निपोर तेल है, हाँ बुढ़ाओ दे, गवा बात है। खटवावत, खटवावत। अब कहाँ खटवाई? अब जब तक ना एकदम स्वर्ग न चला जाए, तब तक खटवाओ बुन के। आ ताके वैसे खटवाओ, जानो ना? हाँ, लो खटवाओ, बस मार दो, कोई ना फेंकाई पड़ू। ये देखा, देखा भैया, अरे, ऐसा ना चाहे, ऐसा ना तो मार हुमास दे, हाँ, चली जाबो। हुमसा है। हाँ, ये। जैसे वो पिलाई निक के दूध पिलाई। कुकुर। पिलाई ये हत्ती बड़ी जे निकाले है, कर दू। अरे सो अकेले लगा है, नहीं, इसमें पहला से बनाया है। भैया तुमसे कहत रहन कि लगवाई बिट्टी दू तीन ठो लेबर का, हमें हरकन है, सब जो है पूरा खट के। हाँ, हाँ, तू हरकबू मानो, तू तो नेता हो भरे भरे का ना, हरकबू है ये ना मानो। है, अपने भाई का अकेले है। हाँ, एकलौती बहिन हऊ ना, वही खाई के दरही, तू मोटा, तोहार भैया कुंदा हो मोटा। अरे भाई मोटाई तो ना हो जाऊ। काहे ना जाइए, अकेले हमके खटाई ना आवत है। दम झुराए कर रखा हूँ, चली जाती है। खाए कैसे पली जाती हो, रट्ठे बन जाती है। घबराओ ना, पलब अब नहीं, कमवा खत्म हुई, एकदम नगद नगद खा, बने, तब तहा के हाँ, जरवा। दवा खाओ, खूब खाओ। तो ताके तो ऐसे खवाए देना, झुराई रोटी दे देबे, चली जा। हाँ, देखाई भर के से ई भौजाई है, चमाइन है। ई भौजाई होई, एकदम डाइन हसी है, जैसे वही भैंस होई, निक्के। खाई मोटान है, ने आज की मोटाई पे जाती।